हेलो, हाँ, यही आलू के खेते के लगे, यही अपने और तोहरे सरसों के लगे खेते, मेड़वा पे एकदम जान ला बॉर्डर पे ही। अरे तोहरे खातिर गाना गा देते, हम का चाहे। हाँ। तुमसे मिलकर ना जाने क्यों, तुमसे मिलकर ना जाने क्यों, और भी कुछ याद आता है, याद आता है। हाँ सोना, काहे आज हमार गाना गावत हा? कहत ही जानू, जल्दी आवा यार। हाँ, आओ जल्दी, तोसे की बात करे का है। हमहू की सुनाई। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहाँ। मैं मुमताज हूँ तेरे ख्वाबों की, तू मेरा शाहजहाँ। क्योंकि इतना प्यार तुमको करते हैं हम, हमारे दिल की तुम थोड़ी सी कदर कर लो। आव, आव, आव। कदर कइ लिहे, बैठा। और बतावा का हाल बा? काट दे फोन, बढ़िया बा। फोन काट दे। और? बढ़िया बा। यार, ऐसे हम तो चोरी चोरी मिली थी। हाँ, ई तोहार खेत, ई हमार खेत। हाँ, अजय का तोहो जानती है कि तोहरे बाबू और हमरे बाबू में ढेर जानता है दुश्मनी चलती है। पता नहीं हमार तोहार मिलन होए दे कि ना होए दे हैं। हाँ। हमका तो बहुत मुश्किल लागत है। ऐसने होए बतावा। जान ला कि अब का बताई, अगर मिल ना पाउब ना तो हम जान ला मर जाब कसम से। एक काम करा सनी, चला हम लोग भाग चली, मम्मी बाबू झंझटे खत्म। अरे नाही यार, देखा हम तो पढ़ा लिखा लड़का है, अच्छे खानदान का लड़का है, जान ला नाम खराब होए, सच बैठ जा, नाम खराब होए जान ला। तब का करा जाए? तब का करबी, हथवा तन दे। जान ला अगर तोहका ना पाउब ना कसम से हम मर जाब जान ला, लेकिन भागब वाला काम जिन करा, हम तो पढ़ा लिखा अच्छा खानदान से ही, यहाँ से कुछ ऐसा करा कि माई बाबू सब रेडी हो जाए, हमार साथ शादी ब्याह हो जाए। का करी? एक काम करा, तू हमरे बाबू समझाए ला और हम तोहरे बाबू समझाए ली। उनकर लोग इतनी खानदानी दुश्मनी है, मनही? नहीं। देखा, हमरे बाबू तोहार बहुत इज्जत करथिन ना, वैसे तोहार बाबू हमरो बहुत इज्जत करथिन, भले वैसे आपन दुश्मनी है ना, लेकिन हम तोहरे बाबू पटाए लेब, तू हमरे बाबू पटाए ला, हमरो तोहार काम बन जाए और उनहू से जब झगड़ा सब शांत हो जाए। सही ना? कोशिश करा जाए। सही ना? तो अच्छा ठीक है सनी, हमका घास छोले जाए के बा, वहीं बाबू अगर देख लें चिल्लाइहैं बहुत। चला ठीक, आवा। श्रद्धा। हाँ बाबू। श्रद्धा। का? कहाँ गई रहू बिटिया? घास वो छोले जाबू कि नाही? हाँ, घास छोले जात हई। हाँ, तो जा जल्दी छोल आवा, नहीं भाई संझा हो जाए। जा जल्दी आवा। हमहू गोर्रा बनाई लेई, उ बान्है के है पैरा। गोर्रवा बनाई लेई तो सरसैया तनिक सींचे के छहरावे के बा। जाम आई बा तनिक होई के बड़वार, नाहीं तो गड़बड़ाई जाए सरसैया हमार। बाबू। हाँ बेटा। घास छोलवाए थे ना तो खांची लगिया दे, तसला म ना छोलो, भारी लागत है। ठीक है, अब जा सिकंदरा बाजारे त लई आउब। फिलहाल अब जा, एक दो दिन छोड़ ला, फिर इतवार के जाब लई आउब। ठीक है। जा, वैसे जा रही, देखी मशीनिया खाली होई तो सरसैया छहराई दे। आई तनी कि हम सरसैया लुइया देखे आई थे, सींचे लाए भा कि नाई भा। का से 15 दिन होइ गया, अब लखत लखत दऊ तो बरसे न, अब हमका इंजन सिंचाइन के परे। का बताई, डॉक्टर हमका मना करे है बीड़ी पिए के, लेकिन ये अमल बहुत खराब है। बिना पिए हमसे रह ना जात, पिए के परिन जात। ये घासिन नाय बा, चली बा खेती देखी तो। यहाँ घास बढ़िया बा, चलते ये छीले। मेरे नैना सावन भादों, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। कौने आई हमरे खेतवा में राँड़ के बिटिया घास छोलत बा? अब चली त देखी त बताई इनका हम। बतावा, हमरे खेती नाश करे के है? कौन है रे? कौन है रे हमरे खेते में घास छोलत था? हाँ? आओ तोहका हम बताई था। आओ तोहका हम बताई था। घास छोलत या हमरे खेते में? हाँ? कौन है रे? ला शर्म ना ला। का रे? कौन है तो घास छोलत था हमरे मेरे, बताओ कौन है? हाँ? ला शर्म ना लागा तो तोरे? पहचानत नहीं है का? पहचानत नहीं है। तोका जाना ही नहीं चाही, खराब हो जाए खेत, घास छोले आई है। तै श्रद्धवा है का? हाँ। हाँ, हाँ। अरे, ई बताओ, तै हमरे मेड़े पे घास छोलता है, तोका सोचे न चाही, हमार खेत खराब हो जाए। हमरे तो, तोरे बाप से हमार दुश्मनी चला तो मुकदमे चला तो इतना दिन से, हाँ? तै हिये जौन है, आई है घास छोले, तोरे शर्म ना लागत बे? हाँ? घास छोलत है, हाँ? इतनी दुश्मनी चलाओ तो कौनो खाद दान कौनो चीज बा? बोल चाल कौनो चीज बा? तोका सोचे न चाही। अच्छा बताओ, तै यहाँ कह दी छोलो, वहाँ कह दिए काहे छोलत है तै? हमने कह दिए छोले के रहा है। तो घासे छोलत ही का चिल्लात है? हाँ, तो ना छोलो, ये हमरे गोरू ना ये है। घास छोला से तोहर कुछ नुकसान हो काहे जाए? नुकसान ना हो जाए? हाँ, हमरे गोरू ना, हम खियावे ना जाए। इतना बड़ा खेतवो तो है। बड़ा खेतवो है। पहले अपने बाप से पूछ, लाठी चल गई, दुश्मनी हो गई, खेत बाड़ी पे हमारे मुकदमे चलता है, छोड़ लेती है घास। मूड खराब कर दे है। हम इधर छोले जाते, जा चिल्ला जिन। चिल्ला जिन, दिमाग खराब कर दे यार। तोका रोकत ही, राँड़ के लिए घास जिन छोल। हाँ, ऐसे ढोकरा दे के मार, ऐसे दाब के मार ही डाल। ए बाबू। भाग जाऊ। आवत है बाबू ना तो तोका का कर, देख ले बाबू को तो देख ले मैं हम। ए बाबू। बाबू तो अरे का बा बिट्टी? का बा? अरे का बा रे, ए बिट्टी? का बा? देखा है, हम मेड़े घास छोलत ही चिल्लात हैं। करे मुसैया काल फाने आता ही। ई बताओ सुखैया, तोर चलाई चलत है कऊ? हाँ? तोर चलाई चलत इहे देखात बा, हमरे खेतवा में घसिए छोले के रहा, तोर बिटियो हमरे खेतवा में घसिए छोलत बा। हाँ, एको चलाई चलत बा। अरे जवान निपटाई को होई। दंगा करे, लाठी दंग, लड़ाई झगड़ा, मुकदमा कुल कई डाए, बताओ, ई चलाई चलत बा, के कहे छोलाई तोका? ई बताओ। हाँ। तै जवन निपटाई को होय, हमसे निपटू ना, लड़कन से का निपटा थे? त अपने लड़के के बताई देवा करा कि उनके मेड़े मुसई की जिन जाया, छोलाई, हाँ। मुसैया, ई पहिले बताओ, मेड़वा हमारा हुआ कि तोरा हिया? त आधे छोलाई ना, आधा त हमार हइये या है। छोले त बा, अपने में त छोलत बा। हाँ, वाह, यही हमारे पे छोली बे। काहे बर्द पे ला बतलात है बे? तू आपन पहेज के कहा बताए देवा कर कि हियाँ मेड़े बिजुन छोला। हम कहा तई बस चुप्पा ही रहा, तू इज्जत के साथ घरे चला जाया। लड़का है ना, हम तो समझ ले कि लिहाज करता ही ना है तो तोहका मार की वाला। का कई लेबे तई? का कई लेबे तई हमार? हाँ, का कई लेबे? का कई लेबे तई तो करबे का तई हमार? तई का कई लेबे बे मुसैया? एक बात बताओ, का कई लेबे तई? तई का बताओ? कमजोर रही का बे? तई बे, का बताओ? तो असी कमजोर तई कई लेबे का? तई का करबे बताओ? करबे का? तई का करबे यार? का करबे? तई का करबे बताओ? अरे यार, तो हम मार ए बाबू, रहाई दा। सुखैया सारे पगलाई जा, हाँ? हाँ? अरे यार, तोका मार डाल दे, तोका सारे जान से मार दे, ससुर। तो सारे तोका हम गोली नहीं मार दे, सारे तो एक दिन का अपने बाप को पैदा ना सारे, तोका हम सारे जान से मार डाल, जान से मार दे साले। ए भैया, काहे झगड़ा होता है यार हुआँ? अरे बाबू, झगड़ा करे हैं, जा हुआँ देखा। अरे यार। क्या? तोर सुखैया, तोर सुखैया सारे देख अरे सतुआ के बेटवा तोका हम सब जानत है। बाबू, कहाँ पे झगड़ा करता? अरे, कहाँ पे झगड़ा करता? अरे, अरे, अरे बाबू, झगड़ा ना करा। अरे, झगड़ा ना करा, झगड़ा ना करा। देख ले तो होगा सारे हम। झगड़ा ना करा, झगड़ा ना करा। कहा तई साधु के बेटवा चुप हो जाया। झगड़ा ना करा, झगड़ा ना करा। ये लोखाई सारे बेटवा चुप हो जाया तू। बताई देता ही। तू ही सामने खड़ी है, इनका सब के समझा ना पावत यहाँ। समझाते हैं, दोनों जन ही पटकी पटका करे। ए बाबा देखा, तू हमका माना था कि ना मानता? हाँ, मानी था। माना था ना? हाँ। तब बाबा हम कहा थे, काहे खातिर झगड़ा करता तू? बेटवा हम ना करता ही। हाँ। ई तोहरा बपवा करत बा। बाबू काहे पर झगड़ा करता तू? अब बतावा, अपने मेरे घास छोलत रही, वही बरे कहाई लागे कि जौन है तो घास छोलावत हा। बाबू, अच्छा बतावा, वही बरे भई है। अच्छा बतावा, तू घसिया ले का उखड़बे? अच्छा बतावा, का करबे घसिया ले? हम तो सही बोलत, ये गरमाई लाग। ना गरमाए ना, गरमाई लागी। बाबू देखा, बाबू देखा, ई भा ना, ना हो। सुना, झगड़ा लड़ाई करे, केहू वासला केहू बनाए ना पाए है। तो यहाँ से बाबू अपने से खानदान है तही। ठीक है। खानदान है तही, काहे खाए झगड़ा करते सुबह? चला ठीक है, ओकर बिटिया ना समझाई पावत अपने बाप का। समझाए नहीं पावत या, ही ने प्यार कर दू का? तू अपने बाबू देखा पहले। अपने बाबू का देखा है? पहले उन्हें शुरू कर ना। करे सनियवा। हाँ बाबू। ए, हमरे श्रद्धवा से प्यार करत है? हाँ बाबू, दिल और जान से। कर श्रद्धवा, ते सनियवा से प्यार करत है? हाँ बाबू। कब है? हाँ। हमसे पूछे प्यार करी लागे ते? बाबू जब प्यार करत है तो बतावा ना आ जाता है। अरे तो वापस पूछ ले चाहे, हम करते ही अच्छा करते ही खराब करते ही, पूछ ले चाहे तो का। प्यार या अंधा है। सब मनमानी, अपने मनमानी काम कर। बिटिया, तू हमसे बताओ एक ठो आखर की प्यार करत हूँ सनी से? बाबू, हम डरात रहे कि तोरे लोग में इतना दुश्मनी है, ये अरे बिटिया, आजकल के जुग जमाना देखते हुए कौनो गलत ना नहीं करे, ठीक है। आज से भैया मुसई, हाँ। अब इज्जत यही में बा हमार तोहार, ये दुइनो जने का राजीनामा से शादी कइ दीन जाए। चला ठीक है, आज से हम तू समधी समधी बन गए, जौन होई गयो का भूल जा। अरे भूल चला। गए। बोल मोहब्बत जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। बोल मोहब्बत जिंदाबाद।